सूखा पड़ा है, मौसम नाहीं बनत है कि बरस जाए। अरे मौसम आज बना है, देखो फिर बरस जाए तो धान वान बोयो? हम बोई के खा दिया बाहर। चलो आज हम तुका अपन धान देखाई थे। हम आपन देखाए तो तार होश होई। आय? हाँ। तो चलो और का। चल। चलो तुका आज अपन धान देखाई थे। देखा। यह देखो, ई होए हमार धान, ई हमार धान होए। इम्मा परो खाद बहाए रहेन। अब चलो हम आपन खेत देखाई थे। हमसे बढ़िया ना होई। हमसे बढ़िया तोहार नाई है। चलो। हम दू दू तीन तीन ठो बोआए रहन। हाँ तो देखाओ। या देखो हमार खेत। ए, तोहरे में कतरा घास है। जे देखत है, जे हमार धनवा देखत है। अच्छा, ई बताओ, इमा कैसे बियार धराए रहे हो? दू दू बियार धराए दे। एक एक बियार धराए हैं, लेकिन तोहसे कमजोर नहीं है। धान तो बढ़िया है तोहार, मानित है, लेकिन तैयार होई जी, जैसे पाके क होई, जैसे बाढ़ी आई जी, कुल साफ होई। वो सब देखे के समय ना आए, इनका हम पहले ही काट लेब। पाके से पहले? हाँ। हमार धनवा तैयार करे के है तो करे के है। हमरे अखियों से कुछ देखाइते नहीं है यार भैया। का हो गया यार? देखो। ई का यार, अखियाँ कतरी लाल है यार। डॉक्टर के पास ले चलो। अरे यार, चलो यार। ई का होई गया यार? पता नहीं राती। यार, बड़ी लाल है यार अखिया। का होई गया यार तोहरे? पता नहीं। तू ना बात करना मैं। अरे यार, चलो। अरे यार, तोहरे अखिया में का होई गया यार आखिर में? पता ना। हम उपाय लगाई भाई। अरे यार भैया, तू, ए भैया, डॉक्टर साहब अंदर वहाँ है। का हो गया भैया? अरे भैया, ये के कुछ होइगा, आँखिया में दिखा तो करना ही। दो, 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 अंदर डॉक्टर साहब। क्यों आए? हम भी डॉक्टर साहब को बुला ले। बैठे रहे वहाँ। कहूँ जाए वाए ना, वैसे आंधर होइ गया हो। कहाँ गए डॉक्टर साहब? देखात नाहीं है यार। भैया, ये डॉक्टर साहब कहाँ गए यार? डॉक्टर नहीं मिले? नहीं मिले। अरे, वो ऑफिस में है, जाओ देखो, ऑफिस में ही है। नीचे वाले ऑफिस में जाओ, नीचे वाले में। ठीक है, ठीक है भैया। कट्ठी कहाँ ऑफिस बनी है? डॉक्टर साहब, ओ डॉक्टर साहब, अरे डॉक्टर साहब, कहाँ हो, दिखात नाहीं है? नीचे देखो, नीचे। अरे डॉक्टर साहब, ये तो और ऑफिस होए। हाँ। अरे डॉक्टर साहब, तो देख लो, हमारा मरीज बहुत सीरियस है। कहाँ? अरे वह कहाँ बैठा है बात? चलो देखते हैं। चाहे जो नो डॉक्टर साहब, तो ऑफिस बहुत मस्त है। हम 3 लाख रुपया लगाए हैं बनवाए में है। हाँ, तो बैठे थे, तभी हमें बीमारी नहीं होते। तो दिखात है। हाँ। हाँ, कि 3 लाख में लाग है। अच्छा, ये बताओ डॉक्टर साहब, ये पाइप काहे लगवाए हो? पाइप के पाए लगवाए हैं। हाँ। कि बोरी खोल देते, पानी निकल पी ली थे। बहुत बढ़िया है। चलो, पहले मरीज लोग कौन कहा बताओ, काहे खातिर आए? हाँ साहब, हमहू लागे ना, चलो दिखाई। चलो। हाँ डॉक्टर साहब, या बैठा है। डॉक्टर साहब, देखो, इनका आँखी बहुत लाल हो गया है, इनका कहा दिखाते नहीं है। इनके एक बीमारी हो गई है। कौन बीमारी? आई ब्लू। तो डॉक्टर साहब, का करे के पड़ी? इनके खातिर एक, इनके आँखी इनके देखे पड़ी, लेकिन इनके खातिर एक चश्मा ले पड़ी, वो चश्मा लगइहैं, तब इनका आराम होई। सही हो जी डॉक्टर साहब? हाँ, सही तो हो सकत है, देखात है, लेकिन वो लाल ही। हाँ, ई बीमारी बहुत तेजी से फैलत है। तो डॉक्टर साहब, जाओ आप पीछे से ले आओ चश्मा। हाँ। इनके आँखी में है, हाँ। 3 लाख के चश्मा लागी। अरे डॉक्टर साहब, 3 लाख? हाँ। अरे डॉक्टर साहब, 3 लाख में तो हम दोसर खरीद लेबे लड़का। अगर तू तनी पहले आ जाती हो, हाँ। तो कम में हो जात। अब इनके पूरा सीरियसली हो गया है। अब इनके आँखी देखो, पूरा पूरा लाल लाल हो गया है। लगवाओ हो तो बताओ, लेके आई। चलो लेके आओ डॉक्टर साहब, देव कौनो मेरा और जाओ। ठीक है। या लो। कल दिखाई ला। अब इनका ले जाओ घरे, हैं? हाँ। ऐसे लगाए रही हैं, हाँ। तो इनका कोई एक दो दिन में आराम हो। आई फ्लू जौन बीमारी है, ये दोनों बहुत तेजी से फैलत है। इससे बच लो, अगर कोई के लाल आँखी देखियो, तो उससे दूर रहो, ना ओके आँखी पर ताकियो, ठीक है, ना ओके आगे बैठो। ये बीमारी छुए से और देखे से फैलत ही। ये बीमारी से बचो, कोई के आँखी लाल है, तो उससे ना बोले, ना ओके ओर ताकियो। ठीक? अच्छा डॉक्टर साहब, ई जाई ना? का? बीमरिया। ई बीमारी एक एक उपाय है, चली जी। जी के आँखी नहीं लाल है, वो चश्मा लगावे, और जेके आँखी लाल है, ऊ चश्मा लगावे। अरे डॉक्टर साहब, हम रखे हन हो चश्मा। बिना शीशा वाला ना है, जिहाँ शीशा होए। तो का डॉक्टर साहब, एक अँखिया तो हमार मुंदिर नहीं। तो एक अँखिया तो देख लियो। तो का एक अँखिया चश्मा शीशा नहीं है? तो बढ़िया चश्मा ले लियो, ये तोहरे होई सी। इमा हाथ लगाए रहब तो? हाथ लगा, कब तक हाथ लगाए रही हो? तो ठीक है, काल लगवाए लेब डॉक्टर साहब। लगवाए लियो। चलो। जाओ। डॉक्टर साहब, तोहार रुपया दे देबे दो चार रोज। चलो भैया, आज से हमार तोहार दोस्ती खतम। अरे भैया, ये मन न करो यार, हम लोग तो गिरी गुजरी हालत में छोड़ दे हो। ना भैया, छोड़ी ना है, लेकिन यार भैया, हम तोरे साथे ना रहब यार, हमहू का मरे के नाई है, अभी जिंदा रहे के है। ये तो हमरो आँखी खराब होई जी। अरे भैया, तो हमरे सथवा रहे, लेकिन हमरे अँखिया ना देखियो। अरे भैया यार, सथवा रहा तो देखे के पड़ी यार। अब डॉक्टर साहब कुछ चश्मा दे दी। कुछ ना भैया, अब तू अपने घरे जाओ, हम जाते अपने घरे। भैया तू जाओ, हम ना जानित है, तू चाहे जाओ, कहूँ मर जाओ। देखो भैया, जब तक हमरे पास में आँखें हमार सही रही, जब तक ये लड़का साथ करिस, तेरे बाद में ये लड़का हमारे साथ छोड़ के बाहर चला गया। आप लोगों से निवेदन है, अगर किसी की आँखें खराब हो तो उसके तरफ मत आना, साथ में मत बैठिएगा। मैं उसके साथ रहे ना, आपकी भी आँखें खराब हो जाएगी, तो कोई साथ नहीं देगा।